बिट्टी, जब से तू नानी के घरे आयो है, ढेर घूमत हो, तोहरे बहुत ढेर जुआँ परि गया है। कहो हे बच्चे, 5 दिन होइ गया राखी बीते, अबहीं तू जाए के नाव नाई लेती, कहिया जाबू? काहे जाई रे, काहे जाई? तोरे करेजे बैठी है का? अरे समझ लो करेजे में बैठी है, धै फुरमावत हो, अकौड़ी बने, पकौड़ी बने, जलेबी बने, छनौरी बने, नौ हाथे के जीभ लइके आए है, होटल बनाए ले है एकदम के जैसे ऑर्डर दे दो बेटा लाके पहुँचाई जाए। हाँ, हमहू देखी थे कितना ढेर बनाए बनाए के हम्मे अघुआई दिहु तोहरे लोग। अरे अब चली जाबू 100-50 धोती लुगा लइके कि यहाँ खूँटा गाड़े रहबू? हमार माई हम्मे बोलबे नहीं किहिस, तोहरे तोरे जनी के हो हम्मे बोलैया। अरे तोहरे महतारी करे के परत बा, तोहरे नाते उ बुढ़ियो बौरानी बा फुरमावा करत ही। हर रोज रोज किच किच किहे रहलू, पकौड़ी बनाओ, समोसा बनाओ, दाल वाली पूड़ी बनाओ, जाके माई काने में फूँक देबू, और माई आके हमरे लोग के झोंक दिहा चूल्हा के आगे, जाओ बनाओ। हाँ, हाँ, दुइ रोज रह के आओ गन, दुइ रोटी एक्स्ट्रा बनावे परत है ना, तोहरे दोनों जने के भारी परि गए। ते दुइये रोटी ले होत तो नाई कहित, तोहरे नाते 76 दाई गैस बारे के परत बाय। देख लो बड़की जिज्जी, इनके जने ठुक्का लूटी गए बाय, लागत बा किराई गए, खूब चॉकलेट खात रही। नाही, बस थोड़ा बहुत ओकरे, अरे जब एकरे माई के चुअत रहा झउआ भर लेख जिलई, तो एकरे काहे नाई चुई? अपना लाली लिपस्टिक पोते रही है, अब बिटियावा के देखाओ।